ठीक है, इसको तैयार कर लो। हे? हाँ सत्या। तुम्हें पता बा? का? भैया, बड़का भैया कुल जमीनिया पड़ोसी के नाव लिख देहे हैं। का बात कर तू? के कहेस हो? अरे, पूरा गांव हल्ला बा यार। अरे बाप रे। फोन आवत रहा, इतना ही नाई, उनका घरहूँ से निकाल देहे हैं। अब वो कहाँ बाटेन, कहाँ भटकत हैं, उनको पता नहीं। लेकिन तू दरियादिली दिखाया जिन। कहो, लेकिन उनके हियाँ तो रहेन बड़ा अच्छे से देखे, दुबे जमत रहा, का भा? अब हमें उ कुल नाहीं पता, शायद कुछ तो मैटर होई। जनबे करत है तोर भैया एक नंबर के नुकसाहा है। हाँ, लेकिन तू दरियादिली दिखाए जिन, लेके आया जिन, हम करब उरब ना। कुल जमीन उनके नाम लिख देन, तो अब हमके खटब उटब ना केहू बिना। तो कहाँ बाटेन, कुछ अता पता बा उनकर? पता नहीं, वो सबे निकाल देन घरे में से। अरे बाप रे, बतावा, ये का कहा है उनका? बढ़िया बा, जैसी करनी वैसी भरनी। जब भाई के साथे दलाली करिहैं, त और कमेवा खइहैं, अच्छा बा। बतावा, पूरी जमीन उनके नाव कइ दे हैं? हाँ, पूरा एको अंगुर कुछ अपने नाव छोड़े ना हैं, कुल लिख पढ़ दिए हैं। और सबे लिखावते पढ़ावते घरे में ढकेल दें, जा। और जब तक ना लिखे रहन, तब तक सब जने छाय छोपे रहन, मुहवा पोछे तक तैयार रहे, मुहवा पोछ देई। और कुछ खा पता करा, देखा कहाँ बाटेन उ। जहाँ मन कहा तहाँ, उसे मतलब नहीं ना, लेकिन अपने घर में लेके आए जिन, हम करब उरब ना, पहले बताई दे। अरे कहाँ जइहैं यार? जहाँ मन कहा तहाँ जाए, जेके लिखे हैं, ओके जाए ना। एक काम करा, बिट्टी के देख ला, हम कुछ देर होमवर्क करत ही, हम जाते रच के बाहरवा देख के आवत है, ठीक बा? कहाँ जात है? आवत है रच के, 2 मिनट रुका, हम आवत है देख के। चला आवा, आवा बतावा, तोहार दिमाग खराब बाटे, हैं? चला आवा, भटकत है यहाँ से वहाँ तक। चला बैठा, बतावा, हम सब मर गया है, तू यहाँ से वहाँ तक भटकत है दूसरे दूसरे के हियाँ। तो जौन किहे तौन कही भया, ओकरे बाद अब का लखे है? का करी भाई, यहाँ जौन बा तोहार मेहरारू दिक्कत देत है, न खाना कायदे से दे, न पानी दे, न कोनो ध्यान दे, तो यहाँ भी न हम अपन ऐसे घूमत अरे रही। मेहरारू कैसे दिक्कत दे राजू, हम बाटी देखी कैसे दिक्कत दे, हमसे बोला ना तू, हम बाटी ने, जौन हम सब खाब वही खाए के मिले तो हमके, काहे टेंशन ले है? अरे हम सब केहू से कम खाई थी का? देखी का तू खात, हम बोली थे ना सत्या के, टेंशन जिन ला बाटी। अब भाई बचपन से इतना बड़ा होइ गया है, सथवई खाए पी के बड़ा भा है, कहूँ दूसरे के घरे खाए पी के इतना बड़ा डील डाउन ना भा बाटाई। महतारी बाप जौन तोहे खियावत रहे, तौन हमहू खियावत रहे, तोहार नखरा थोड़ा ज्यादा रहा, उठावत रहे, तो अब उठाई लिया जाए, ओकर टेंशन जिन ले, ठीक बा? लेकिन अच्छा कायदे से रहा, अब उमर होई बाटे, जौन दर दर भटकत है, निक ना ला, गाँव देश में बदनामी बेइज्जती होत है। चलो ठीक है, जब मनई कहत बताओ, इनके केहू बा ना है, तो भैया वो ऐसे छोड़ दे हैं भैया, और भैया वो ऐसे इनका भगाए बाटिन, ना के पूछत बा। रुका, हम आवत है, 1 मिनट, खाना पीने की व्यवस्था करवाई। ठीक, तो ठीक। हाँ, बैठ। ए सत्या। का? यहाँ आवा। का है? कहो राजू, तू इन्हें काहे ले आए के आए हैं? इनका नखरा जनता नाई, हमरे सबके बस के नाई है ने। देखा, नखरा खूब जानी थे। तब वो तू लेके चला आया। थोड़ी की समझे की कोशिश करा, जिम्मेदार बना। लड़कियों की बात जिन करा। अरे राव, उन्हों की उम्र होई बा कि उनके बा ना, गाँव गाँव दर दर यार वार भटकत हन, गाँव देश मजा लेत है कि भैया और भैया इनकर कैसन है कि इनका जौन है पूछत ना है, बतावा। और जौन कहन तौन कहन, हमहू सब वैसे हो जा। लेकिन इनकर नौटंकी के झेले? नौटंकी के झेले? हम ही सब झेले के परे का के? हम ना झेलब, तो झेले को तो झेला। तो ना झेलबू के हम दूसरे के लेके आऊ, उन्हें झेले भी ना। जौन मन कहे तौन करा, उनका हम समझाए ही, देखा, वस न करिहे, घबरा जिन। उनका हम समझाए बुझाए ही। और करिहे तो का हम उनका समझाई, उनका सबक सिखाऊ, घबरा जिन, जाइए कहाँ? अगर नौटंकी देखी, जाइए कहाँ? पहले देखना रहे, एमे नमक तेज होइए, एमे नी होइए, चीनी में चाय पत्ती ज्यादा होइए, दुनिया के बहुत छोटी छोटी चीज लेके उठत हैं। राजू, हम कुल जानी थे उनकर, समझू, लेकिन अब का करबू, थोड़ा मोड़ा हमहू सब झेले के पड़े, थोड़ा उनहू चलते हम टाइट करबे, भैया कायदे से रहे रच के, अब लड़कियां ना लाग है। चला देखा का खाइए, जा पूछिए। ठीक है, बाकी तैयार कर, चाय पानी दे उनका, और हम खाना पीना उनसे पूछ ले का कहीं ऊपर, ठीक है? ठीक बा। हाँ, देखा। हो भैया। हाँ भैया। खनवा ठीक रहा? हाँ भैया, खनवा अच्छा रहा। हाँ। बहुत अच्छा स्वादिष्ट भोजन रहा। लेकिन अब खाए के बाद कुछ आइसक्रीम वाइसक्रीम नाहीं बा का? आइसक्रीम वाइसक्रीम देखा, हम ले आवत रहे पहले, लड़कियां नुकसान कर देते, लाइत नाहीं, हम तोहे बिना कहत हम ले आई देबे। बाकी देखी तो कुछ मीठा उठा व्यवस्था हाँ, करवाई। कुछ मतलब खाए के बाद कुछ मीठा चाहत है। चलो, आइसक्रीम हो या कोनो मीठा हो या गुलाब जामुन हो, कुछ ऐसा चीज हो। खाना खाए के उपरांत में कुछ मीठा वगैरह, आइसक्रीम वगैरह मिल जाए तो भाई अच्छा रहत है। अच्छा। हाँ। ये उम्र में तू का आइसक्रीम खात है? अरे आइसक्रीम कौनो उम्र बाटे राजू, अब नहीं, आप पेट ठीक है, एक आध दिन ठीक है, हम जाके खिया दू, बात ना है, लेकिन अब लड़किया उड़किया की चीज है आइसक्रीम वाली, हमका सबके तो चलो ठीक है, गुड़ मिल जाए, पानी पी ले पहले, वो भाई बहुत बात है। अब बताओ, आइसक्रीम खाए के उम्र बा हमार सबके? अब कुछ न कुछ तो खाइन के पड़े न, जिउ जियावे बिना। अब जौन चीज सब दिन खाई आए, वो अच्छा लागत है। चलो ठीक, हम देखी तो मंगाई तो ले आई, रुको। ठीक बा, देख ले। उठा तो चल लेके आई था। हाँ, बिना आइसक्रीम। रुको जरा। आइसक्रीम बहुत अच्छा रहा भाई, बहुत स्वादिष्ट आइसक्रीम था। कहाँ से लइ आए रहे के? यहीं से लेके आए हैं, डीमार्टवा से। बादाम वाला आइसक्रीम था, बहुत अच्छा रहा। आज का तो बहुत अच्छा लगा हमें, आइसक्रीम बहुत स्वादिष्ट रहा, लेकिन काल जौन बा, एक टाइम पनीर जरूर बनवाए। अच्छा। हाँ। डेली? अब भाई, अब जानत है, अब सब दिन खाए है तो एक टाइम पनीर खाब तो थोड़ा स्वास्थ्य अच्छा रहे और मन भी स्थिर रहत है। अभी भाई, मतलब पनीर के सब्जी मिल जात है, ओकर ग्रेवी अच्छा, बादाम उदाम डलवाई के हाँ, हाँ। बनवाया कादे के। मतलब हमें लागत है भाई तोहार आदत सुधरी ना। अब राजू, खाइन कौन आदत सुधारी बताओ? खाइन पिए बिना तो सरबस हम आपन खत्म कर दिया, खाली खाइन के खातिर। अरे अब ठीक है, एक आध दिन हफ्ता में ठीक है, पनीर महंगी आवत है, रोज पनीर बने तो कैसे मनई रह चले, ई बतावा। अब जियरा से महंगे थोड़ा बाटे भैया। मतलब मनई खाइन बिना जियत बाटे? बस खाइन बिना हम जियत ही है, हमें पनीर रोज खियाया जा, बस हम खुश रहो। चला, तोहई बिना हम व्यवस्था करब, चला। हाँ, व्यवस्था के है। खाइन पिए बिना तो कुल जौन बाटे हम सब बस आपन प्रॉपर्टी दे दिहा उन्हें। चला ठीक, हम जाते लेके आई थे, बनवाई थे, हाँ। कल से पनीर तोहई दे। ठीक, लेके आवा। बतावा, पनीरिया में लगा तो कजुइया डाले ना रही का ई? ग्रेवी बहुत कम रहा। ए सत्या, यार आवत है। का भा भैया? ई कैसन पनीरिया बनाए रहू? ने में ग्रेवी है ये ना, काजू ना रहा, का डाले ना है बा? डाले तो रहे। पर इतना खराब बनाई दे वो, मतलब जैसे भैंस गोरू खाए। हला, ला, लई जा, हम खाई भाई, ला, लई जा, हटावा। पता नहीं कैसे बनवत हिन जौन बाटे, न कादे के सहूर न कुछ बाटे, खिया दे जैसे भैंस गाय खाई। मूड खराब हो गया हमार खाना खाई में। बतावा ले, इनकर इतनी नौटंकी बा, हाँ? इतना निक के पनीर बनाए हैं, तबो ये करत हैं। आजे हम फाइनल कर देते। ए, रुका, इनका फोन करके बताई थे। हाँ, जो खिसियाई ये बाटे इनसे सबसे। कहाँ बाटे? तू जल्दी से घरे आई जा, बस चाहे जहाँ भी हुआ, ई ना हमरे बस के ना नहीं नौटंकी, जाने? तू बहुत जल्दी घरे आवा, तुरंत। हाँ, आवा। का हो सत्या? आई गया? हाँ। इतना काजू डाले रहे, हाँ। पनीर डाल के उनका बनाई के देहे खाए न, हाँ। खाए ले न नटाई ले, तो अब उनके नौटंकी आवत है। जाना था? हाँ। का कहत हन? पनीरिया में काजू कम रही, हाँ। और ग्रेवी कम रहा, पनीर का कम रही, ग्रेवी ज्यादा रही, और का कहत हन कि हम ऐसे खाना ना खाई थी, गइयन भैंसियन की ना लाई के परस के दू खाई ले, अब हम ऐसे ना खाई। उनका समझाई ले, खाए को खाए, नहीं तो अपन रास्ता ना पाई, जाना? हमरो दुई ठे बिटिया बाटिन, लाई बैठाई दिया है कपारे पे, कहा तो हम दोनों बिटिया काम मर मराई जाई। रच कटोरी में दाम चीखी कैसन पनीर, ये बताओ थे, लेके आओ, लेके आओ, ले। कटोरी में दाम चीखी। ला, चीखा देखा, निक ना आई ना पनीर। पनीर तो यार एक नंबर पे बढ़िया पनीर है, मैं अच्छा खासा दिखाता है। रखा देखी, चली उनसे बताई, आवा। एकदम जो मान खिसी वाले हैं। का हो? का हो? बैठे। ई बतावा, अब भाई तू खाना खाया है, पनीर में बड़ा नक्शा निकारा सुने है। कौनो टेस्ट ना रहा राजू, काजू कम पड़े ना रहा, वो हमें ग्रेवी कथऊ लायक ना रही। हम वही खाए का हो, तो हमें चीख के आते यही। और का कैसन बने पनीर भैया? अरे हम वही खाए का बताई, हम तो इंसान ही है, तू इंसान ही है ना। अरे राजू, अगर ऐसे करबा तो कैसे नहीं है, कई दिन चले ही बतावा। बात तो सही है। देखा भाई, हमार तोहरे संगे चल ना पाए, यह बिना खाना पीना हमें बहुत दिक्कत आवत है। अरे राजू, तू इतना नखरा लगावत है, बतावा, और कैसे बताओ, लड़किया तू नींद के राजू बा, हमार बिटिया बेटवा बाते, उन्हन ना नक्शा लगावतन खाई में, जौन बन जात घरे चुपचाप खाए लेतन, और तू राजू नहीं नींद के लड़किया बा बाटा, इतनी उम्र तोरे होई है। तो तू अपन देखा, अपन खा पिए, हम अपन जात। अरे देखा है, कहाँ जाबा? कहाँ जाबा? बाइक का कूला बचा, कुल तो बेच दी है। एक रूम कतौ फ्लैट कौनो प्रॉपर्टी छोड़े है, ताव तो ऐसन देता है जैसे लागत है कि बा अंबानी की दवा। कह रहा तोहार दिमाग उमाग खराब बाटे, तोहका आपन नाई देखात बाटे। और जमीनिया जौन कुल बेचे हैं उनके लगा दुबे के, कितने रुपये पाया उनसे? अब जाब वहीं रहब, जेके कुल दइ दे, वहीं रहब, वहीं जौन खियही तौन खाब, का करब? वो तोहका रखिहैं, तो लागत निकाल दें घर में से तो। चल थई कहब। मतलब उनके सामने जावा फिर नाक रगड़बा, और आपन परिवार छोड़ के तू दूसरे किहाँ जावा हँसी हजार करउबा। तो सही है। तो बतावा का करी, जवन होई बतावा, वही करी वहाँ। अरे का करी ई बतावा, उहे खनवा रहो, हमहू खाते केहू दूबर पातर बाटी। देखा था तोरे समनवा ही बाटी, हमहू तो वही खाते। अगर हमरे लिए कुछ अलग बनत होते, तोहे बिना कुछ अलग बनत, तबो तू कहा तोहे बिना पनीर बन गया, कहा आइसक्रीम ले आवा, आइसक्रीम लेके आए, जौन जौन कहा तोहका बिना बनत बाटे रकम रकम के, और हुन तू नखरा लगावत है, तू लखे का हुआ है? ठीक बा, जब तोहार विचार बा हम यहीं रहे के, जौन उन्हें देहे है, कुल आपन संपत्ति नहीं देहे है। हाँ। अब ओके ले के बाद उन्हें उनसे बात करे दुबे से, आपन लाई तो है, हमें खियाओ पियाओ रखे रहे। तैयार बाटा? हम तैयार है, छोड़ा जाए। बिना देखा, अगर वो तैयार न हो तो वसीयत तोहे लिखे के पड़े कि भैया ऐसे ऐसे बा, हमरे साथे ऐसे बा। नहीं। और अगर हमार वैसे हमार मित्र हैं, अच्छा आदमी हैं, एक बार उनसे बतलात ही, अगर वो मान जात हैं, तो उनका अब हम बुलावत ही, और जौन कुछ रुपया उनसे लेहे होबा, ओकर साफ साफ बताया, उनका रिटर्न दे दिया जाए। बुलावा उन्हें, बुलावा उन्हें, देख। बैठे। बुलावा। बैठे, हम बुलावत ही। बुलावा। हेलो। हेलो। भैया दुबे महाराज, पालागी। मस्त रहे भैया, राजा राजा। भैया हम चंदन बोलते हैं, आपके पड़ोसी। अच्छा, अच्छा, हाँ बोलो भैया। अरे हम कहे ये हमरे भाई करा के जौन जमीनिया वाला मैटरवा बाटे, आपके सुने कुल लिख दे हैं। हाँ। तो हम कहे रहे, 2 मिनट आ जाता, वही बिना कुछ बात करे का है, कुछ सीरियस बात करे, तो 2 मिनट टाइम निकाल के आ जाता महाराज। ठीक बा, ठीक बा भैया, हम घर में ही, कोनो बात नहीं, हम आवत है यार। आओ, आओ महाराज, थोड़ा 2 मिनट के लिए आ गया, हाँ। ठीक। आओ। आओ, तहन का फोन के है। आओ। हाँ। आओ भैया, अरे। पलाई महाराज। राजा भैया, भैया। बैठा। अरे राम हो, बताओ भैया। महाराज, देखा, अब तो गलती केहन बाटेन, जौन कुछ होई गए, आपसे हाथ जोड़त है, आपके कष्ट होए, जमीनिया हुए जौन अपने नमवा इनकर कराए बाटे, अब जमीनिया फिर से वापिस ले चाहत है, जाना? अच्छा। तो वही आपके कष्ट होए, हाथ जोड़त है महाराज। देखा, बड़ी बदनामी बेइज्जती भई, जौन कुछ भई, आप पास पड़ोस के मैटर है, भाई भाईवाद है, आप समझबे। हाँ। आपसे हाथ जोड़त ही। अब तो जौन केहन तौन केहन, माफ किहा, जौन कहबा आपके, बल्कि 10, 20, 50 हजार रुपया हम और दे देबे, लेकिन ओका लिखा पढ़ी कह दे, बड़ी बदनामी बेइज्जती हमरे गाँव में होई गया, हम जान ले खत्म और नाई होत ही। देखा भैया उपाध्याय जी, इनके ऊपर हमें विश्वास ना आइगा। नहीं, हम कहत है भैया। तो तू हमार खास आदमी है, हमार खास भाईवाद है, यह से हम तुम्हारे बात के इज्जत करत है, ठीक बा? बिल्कुल भैया, बिल्कुल। जितना ये हमार पैसा लेहे हैं, हमें एक्स्ट्रा ना चाहे, समझा? बिल्कुल। जितना हमार लेहे हैं 7 लाख रुपया, वो दे दे, हम तुरंत इनकर खेत जौन बा रजिस्ट्रेशन नाम कर दे भाई, तुरंत। बिल्कुल भैया, आपके 7 लाख रुपये मिल जाए। हाँ। आप चल के कह दें लिखा पढ़ी, बहुत आपके एहसान होए, जान लें। अरे, हमन एहसान वाली बात का बा भाई, मान ले एक जने नालायक है तो एक जन तो लायक है तू ना, तो तू सही है तो हम तोहार वापस कर देब ना भाई। नहीं, बहुत बहुत आपका धन्यवाद, चल कह दिया। ठीक बा, ठीक बा, कोनो टेंशन देखा, नहीं। एगो एक ठे मनई है। चलो बिट्टू, अब चली दुबे जी के खेतवा करे की बा नाम, अब चली। ए, चबा, वो कह दे, चल। अपन अपने नाम कुल कह ले, चल। हमें कोनो आवश्यकता बा ना। भाई। नहीं, नहीं, अपने नाम हम ना करवाई। हमरे नाम जौन बा, भगवान के दया से हम बहुत बनैले है भैया, जाना, हमरे कमी ना आई ने, हमरे लड़कियन बच्चन बिना बहुत बनैले है। आपके नाम का बचा भी बतावा, जौन कुछ रहा बेच बाच बैठे। अब जौन इहे बा तोहार एक ठे, तोहरे नाम जौन दुई कुला चार कुला ही बा, एका तू अपने नाम फिर से कराई ले, कम से कम यही के नेवरते तोहार आदमी सेवा सत्कार तो करे। हमरे हियाँ माल न रहबा कल के, हमार तोहार न जमा, क्यों खिया रहबा, मनई हुई लालची तोहार सेवा सत्कार तो करे। का बा तोहरे लगे बच्चा? कौने उताव जीबे तू? अब कतौ जाए हो कि ना, अब मैं यहीं रहे के बा। ठीक है, तू हमरे नियर रहा, हम तो चाहिए हमरे नियर रहा, लेकिन जमीन तोहरे नाम होए। चला ठीक। ठीक बा? ठीक। चला उठा कपड़ा पाई गया, चला। और चल के तहसील में का काम करवावा। चला ठीक, चला। हाँ, चला कपड़ा पाई गया। पेपर आपन कुल ले ले।